चल, लइके गाड़ी साले, बहुत बड़ा एक्टर है मैं। कितना कितना लोग बतावा, इतना इतना मनई पूछत है, मैं कुल कमाई का करब यार, बहुत का साला काम मिलत है। अब ये दाऊदपुर फोन आए कि चल भाई शूटिंग करे दाऊदपुर में, देखा। सर भवा, हाँ, यहाँ हमार आर्टिस्ट आइ गवा, गुंडा आइ गवा, निपोरी एक्टर अबे तक नहीं आए। का बड़ा एक्टर? सारू, क्या होता हूँ? क्या होता हूँ? इतना बड़ा एक्टर एंड गुंडा, ये खड़ा है। यहाँ आर्टिस्ट है खड़ा, चल पहले अपन मेकअप करवाओ। अरे लेट लपाट लगबे का, यहाँ अब ना दादा जाम लगा बाटे। ऐसा ना है ना, अपन पहले ना हमार मूड खराब कर, अपन पहले मेकअप करवाओ। चल, चल, जल्दी कर बे। मेकअप मैन, जल्दी कर, जल्दी कर। भाई बे, जल्दी का टाइम ना है, ये गुंडा खिसिया दे। सीधा के पकड़, पकड़ सीधा। जल्दी, जल्दी, जल्दी। एक्टर बहुत लागत है, हीरो वाला एक्टर है। भाई बे। रुका रहता भाई बे। यहाँ इनका निपोरी, यहाँ हम हैरान हो गए सरवा। अबे तक आज मेकअप नहीं बनत बा, जल्दी बनाओ। बस, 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 2 मिनट, 2 मिनट। सीन बताए तो का नाम, जल्दी बोल। बस, बस, 2 मिनट, 2 मिनट। होई गई। मेकअप आर्टिस्ट, गुंडा, देखिए। खींचो। आओ पीछे। रुक जा। रेडी। सही है। अब बताओ, डायरेक्टर, करे का हमका? एक काम कर, दो तीन ढेरा लाओ, दो तीन ढेरा लाओ जल्दी से। करे का हमका? तो का ई करे के, ध्यान सुने, ध्यान से। हाँ। गुंडा देखा था? गुंडा? गुंडा के ना मुँहे पर लग के ढेला मारे के, लग के। ए, मुँहे मारे के। ऐसे? हाँ, ऐसे मारे के। समझ गए? हाँ। हाँ। इस ना? हाँ, इस। रखा ढेला। ए, इनका का पीछे और पीछे, पीछे। हाँ। ए गुंडा भाई, ए गुंडा, यार पीछे जा, रस्सी पीछे। वाह, एंगल है, एंगल। लग पीछे जा। और पीछे जाना लग गया। बस, बस, बस। सुधा। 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 एक्शन। सही पे? हाँ, फिर से मार, पहले मार। मुँहे मार, मुँहे, मुँहे। मुँहे में? अरे सही पे? सरवा, पकड़ बे, पकड़। मतलब अब का, अब का, अब का, अब का? अरे मुँहे मारे, मुँहे में। मुँहे में। गुस्से में, गुस्से में, गुस्से में। गुस्से में। हाँ। गुस्सा में? कैमरा पकड़ बे। क्या? मार, मार, गुस्सा में मार। ना? अब की बार लगे चाहिए। गुस्सा में? हाँ। रुक जा, रुक जा, रुक जा, हमें एंगल कैमरा ले ली। चल मार। बता। मार। बता, एक। अरे एक्शन बोल बे। एक्शन। अब बताया। का भा, अब का भा? 5 लाख तोरे पर खर्ची, 5 लाख खर्चा के। एक तू ढेला ना मार सारे। ढेला ना, इतना अच्छा मार दे का भा? अब की ना ओकरे लगे चाहिए बस। का छिनरा बाप की बात है। ये समझे थे। पांच बार टेक ले चुके, पांच बार। अब की मार पक्का। अब की ना मार दे, ओकर साथ थोड़ा फाट गया, समझ अरे गए? मार दे थोड़ा। रुक जी, बताओ तो। बता। बता। एक्शन। अरे, काट बे, काट, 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 काट। अरे, काय मारो, काय मारो, काय मारो? अरे, अरे। मारे से तो हमरो खोपड़ो में मोली गिरा दे। ये सारा पगलाई के भी रे, मार सारे भागी पहले हम। ई तो सरवा जवन निपोरी लाल एक्टर बोलाइले, हमारे से हमार गुंडो मराई गयो। ए गुंडा भैया, गुंडा भैया, गवा हमार मराई के। अरे जा छोड़ा, अब हमहू भागी भैया ने, हमहू मर मराई जब कौनो मतलब निकलेला। चला भाई, शूटिंग काट हो। तो हेलो दोस्तों, कैसे हैं आप लोग? आपको वीडियो कैसी लगी, कमेंट में जरूर बताओ। और एक बहुत जरूरी बात यार, सब्सक्राइब पे पैसे नहीं लगते, फ्री है, और लाइक भी फ्री है। और एक बहुत बड़ी बात यह है कि हमारे जो है 4000 की फैमिली पूरी होने वाली है, तो हम सब आप लोगों को शुक्रगुजार हैं, दिल से धन्यवाद। डरा नहीं, नाचा छमा छम मैडम जी।